पता नहीं कहाँ रह गया, अभी तक आया नहीं। मैं कब से इधर इसको ढूंढ रही हूँ, इधर उधर, इधर उधर। आने दो, मैं उसका बताती हूँ। उसको फोन मिलाती हूँ, पूछती हूँ वो कहाँ गया। हेलो बाबू, कहाँ पे हो? आ रहे हो कि नहीं? आओ, कब से मैं तुम्हारा इंतजार कर रही हूँ, जल्दी आओ। हाँ, नहीं तो मैं चली जाऊंगी। जानू, मैं आ ही रहा था, तुम बार बार फोन कर रही हो, मैं आ ही तो रहा था। तुम्हारे लिए बस एक शायरी बना रहा था बस, और कुछ नहीं। वो शायरी बन गया है, मैं तुम्हारे लिए एक शायरी बनाने में व्यस्त हो गया ज्यादा। अब मैं आया हूँ, अब तुम सुनना। हाँ सुनाओ, कौन सी शायरी सुना रहे थे, सुनाओ। आऊंगा तेरी ही गली में, चाहे देर क्यों ना हो जाए, मारूंगा तेरी ही गांड, चाहे जेल क्यों ना हो जाए। तो जानू, कैसा लगा मेरी शायरी, पसंद आया? दो तो का भगवती धरे, हैया खटऊ, मार तुम्हें यहाँ गांड फाट जाए, तुम्हारे गांड मार ले केहू। आज के बाद हमरे लगे ना फोन किया, ना हमसे बात किया, ठीक बा? भाग जाते हैं अब, हमार तुम्हारे यहाँ से ब्रेकअप। भैया, मलो छोड़ के चली गए, अब हम काव करी? तो ऐसा बताओ काव करी, अब कहाँ जाई हम, काव करी? हैं? बताओ भैया, कौन गलत बात कह रहे हैं ना, कौन गलत शायरी मारे हैं का? बताओ, नहीं तुम बताओ। भैया हो, इतना गारी सुन लिया ना अब हम, लेकिन तो ऐसा राजू सब्सक्राइब ना करता चैनल, कमेंट ना करता, लाइक ठोका राजू, शेयर कर डारा, मारा हाँ एकदम भर्रा झर्रा के एकदम पेलम पेल एकदम सारी और सारी ना है का, कमेंट और शेयर। हाँ, भेज दिया बाबू, भेज दिया यार, हमारे चार ठो गारी रोज तोहे मारे सुनी थे तो सबके मार। हाँ, भेजा होगा, शेयर करा, शेयर करा एकदम, हाँ, सब्सक्राइब जरूर कर दिया, घंटी बजा दिया।